एक, दुई, तीन, चार, पाँच, छः, सात, आठ, नौ, 10, 11, 12, 13। अरे बहुत रुपया बा। जतनी कर्जवा माँगे रहे, उतनी पाइ गएन हम। अरे लाई तो कहो बेचारे न दई गए, ना उनका तना मुहाने है, नहीं तो कहाँ नौती एको रुपया देवइये नहीं। और हमरे तरी जो नाऊ के ऊपर रिस लागत है कि हम का बताई, कहिन सगरो कपड़ा नहाए नहाए धरे जाओ, हम धोबइन के कहे हन, वो अइहें लइ जइहें। और धोबइन अबहीं देखाए नहीं परी। कम कलाकार थोरो हैं नाऊ ठाकुर हमरे। अरे हम कहा नाऊ, वो जब हमार कपड़ा ले आओ और हमें जाए का है कचहरी, बहुत देर होती है। कचहरी? हाँ, कचहरी जाए का है भाई, एक जने के मुकदमा के बात फंसी है। ई बतावा, हमका कहा कि नाउन सगरो कपड़वा धरे जाओ, ऐसे हमार अपन बटुअर बटुअर हम धोबइन का कहि के आवा हन, वो यहीं सब कपड़वा धोए दिहे, फालतू परेशान ना होई नाउन। अब आज बताओ, पंद्रहियन होइगा, हम सगरो साड़ी नहाए, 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 नहाए धइ लीत हन। अब आज लास्ट आए दिन पहिने हन, अब यक्को साड़ी यह नहीं कि हम पहिन लेई। अरे पागल ही रही तू, हमार कुर्ता पैजामा रखा रहा, वका तुम्हें पहिन लेके रहा है। जाओ नाऊ ठाकुर, हम तोहार कुर्ता पैजामा पहिरी का? अरे घरे केहू देखत ना है ना। अच्छा जाओ देखो कौनो कपड़ा हमार बचा हो, ले आओ हम पहिन ली, जाई कचहरिया, मुकदमा में जाए का है एक जने की। आई तू पैसा कहाँ? अरे रोज रोज तू हमार पैसा चोरा चोरा रखे जाती हो, वही कही तो हमरे पैसवा सब का होई जाता है बगिया मा से। सुनो। का है? ई तोहार पैसा हम एको नहीं चोराए बाटेन। ये हमार पैसा ना है? नहीं। तब तू कहाँ पाई इतना पैसा? एका हम कर्जा मांगे हन। अरे तुम्हें कवन जरूरत पड़ गई कर्जा के? अरे वो का कहा थी ना नाऊ ठाकुर कि हमरे मुड़वा में बहुत जुइयाँ पड़ गए हैं। और वही के दवाई मंगावे का तो ये 10,000 रुपया बाटे। जुइयाँ तोहरे पड़ गए है, जुआ के दवाई तू मंगावे के ताईं 10,000 रुपया तू कर्जा मांग ली। हाँ नाऊ ठाकुर, जब तू एको देते ना रहो तो काव करी? वाह ले नाउन, वाह ले नाउन, धन्य हो भगवान, हमें 36 बुद्धि दिहिन, लेकिन तुम्हें 72 दिही हैं। मान गए हम तुम्हें। अरे गड़िया मा से 100 ग्राम पेट्रोल निकारो और छिड़क लियो मुड़वा मा, एक तीली माचिस के लगाओ, भक्क से सगरो जुइयाँ बर जइहैं। सही नाऊ ठाकुर? एकदम, यक्को जुइयाँ परिहैं ना तोहरे मुड़े में। तो हमार मन कहत नाऊ ठाकुर कि पहिले तोहरे न अजमाई। हमरे परी नहीं ना। लाओ तू कपड़वा जाके लेके आओ, कंजियाए ना करो, हमें देर होती है। जाइती हम। 10,000 रुपया मांग लिहिन कर्जा, जुआ मारे के ताईं। अरे कहाँ घुसर गयू? लियो, इतना ना बरबरा करो। यस तो कपड़ा हम कहियो नहीं लावा रहे बे, ई कहाँ से आवत है? अरे तो कहाँ से पउबो? ओ, तोहरे एको कपड़वे नहीं ना, तो हम कहा कि मैक्सिया पहन के चला जाओ कोर्ट पे। तोहार मैक्सी पहन के हम कोर्ट कचहरी जाई का? अरे तो काव करबो नाऊ ठाकुर, जब हइये ना तो पहरे के परबे करे मैक्सिया। अरे धन्य हो भगवान, मैक्सी पहनवाए के हमें कोर्ट और कचहरी भेजती हैं। जाओ, हारि गए तुमसे हम। अरे नाऊ ठाकुर, और धोबाइन के घरे चला जाओ, और धोबाइन आज ना ही कपड़ा ले जाए। तुम जितना कपड़ा रखा, माचिस लगा दिया, बरी गए। अरे तो हम तुहूँ फूंक देबे, फिर बरी जाबो। अब अइहे कहे यहाँ तो। आज केतना दिन होइगा, पंद्रहियन से कपड़ा धराए दिही। हम का कहत है, तू हमार कुर्ता पैजामा पहिर लियो। हमरे अम्मा के तबीयत का खराब होइ गए और हमार अम्मा आज बता दिया कि नाऊ ठाकुर आवा रे, कहिए कहि गए कि हाँ आओ कपड़ा ले जाओ छाँटे के, नहीं तो हम कब्बे छाँट देवतन उनका कपड़ा। नाउन भौजी, ओ नाउन भौजी, कहाँ रहि गए बाटी? नाउन भौजी, का बा भौजी? का इतना तनतनान बाटी? अरे काहे न तनतनाई? का भवा? कहाँ गई तोहार महतारा? हमरे मम्मी का काहे तक कहत हो महतारा? 4 बजे से कपड़ा धरा है, आए के ले ना जाए पाइन है। तो वही का ले जाऊँ, उनका तबीयत खराब बा, एक तो हम आई है ना। का होइगा, थोड़ी देर होइगा तो। बहुत टिपी टिपी ना किही। टिपी टिपी हम ना कही तान, हमरे मम्मी का काहे तू ऐसे कही? काहे ना कही, काहे ठेका ले ली कि हम तोहार सगरो कपड़ा धोई देबे? ठेका काहे ताई, का उनका इंसान तो हुए, तबीयत ना खराब हो सकता है? अरे तबीयत तो खराब हो सकत है, महू मानत है। तो तुहीं के पठे दे होती, यहाँ चार छह रोज पहले वह चली आई होती। अरे भुलाए गई बतावे तो हमा का भा। ज्यादा हमें आँख ना देखाओ, बता दी तू। हम तू का आँख ना देखाई ना, समझो? तू अंगूरी देखाओ, हम अंगूरिया तोड़ दिया बस। हाँ। तो हम का चुप रहा भाई? एक तो देर के है, दूसरा टिपी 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 के है। तो काहे तू हमरे महतारी कैसे बोलियो? काहे बोलियो तू? तहार जबनिया ऐसे पकड़ के ना खींच लिया वैसे। अरे तू हमार का खींचबू, हम तार खींच लियम ना तो हाय हाय करबू। हाँ तो खींच के दिखाओ। खींची का तोहार? ना दिखाओ खींच के। हम अगर खींच लेब ना तो हाय हाय करबू बस, और कुछ ना है। हमका चट्ठा ना दिखाओ, नहीं हथवा तोहार ऐसे तोड़ दिया, बताई तही। तू तो हमका काहे तू करत हो, हैं? काहे लड़ाई करत हो? काहे बोलू हमरे महतारी कैसे? 15 दिन से कपड़ा धरा है, धोए के नहीं। धोक बा तो हम का करिए? हमारे एक तो पहिने के नहीं बा कपड़ा। तो छाट ना सकती हो? तो रुपया पर धोबू, धोबई, कोनो फ्री में ना धोबू। हाँ, तो रुपया पर धोबे, देखती कपड़ा धो लेबू तो कहूँ घट ना जाबू, ना हो ना। तो हमका ना उनका ही से? तो तू हमका धोबइन कही भाई, हैं? धोबइन कहबो हमका, धोबइन कहबो? तू हमका कैसे नाउन कहबू? तू हमका धोबइन कैसे कही भाई? तू हमका नाउन कैसे कहो? तू हमका धोबइन कैसे कही भाई? तो गेदहारा लागी था। गेदहारा लागत है तो हम का करी? नहीं तू। अरे ई का होता है? ई का होता है? आई गयो नाऊ भैया। ढकेल देव हमें। मतलब तुहार जो रोज के आदत पड़ी है, उ जात नहीं। हरदम लड़ाई झगड़ा शुरू रहत है 24 घंटा। अरे हम कुछ कहे नहीं, इनका यही कहन कि वहीं तक कहाँ रही तार महतारा, बस। हमरे मम्मी का, ए, महतारा काहे बोलिन? काहे बोलिन महतारा? अरे मनई के नहीं नहीं बोल जाते तुमसे। अरे महतारी और महतारा में कौन अंतर है भाई? अगर तोहरे ऐसे केहू बोले, तुको बर्दाश्त होए? अच्छा, मुँहा बंद। फिर तो हमें अंगूरी दिखाई, चट्ठा। चट्ठा दिखाओ, दिखान तो ना, अब दिखाए लगबे हम। दिखाओ तो हमें, तू दिखाओ। हम दिखाए लगबे, तू परेशान हो जाओ। चट्ठा दिखाओ। अरे हम दिखाए लगबे, अरे बहिनी। परेशान हो जाओ तू। हम तोड़ दिए उनका हाथ ना हो। अरे बहिनी। अरे तू चला जाओ यहाँ से। अरे बहिनी, पागले की मुँहे ना लागो तू, शांत रहो। हम पागल हैं ना ठाकुर, हम पागल हैं। अरे तो का होइगा, तू लड़ाई ठान ली तू। एको कपड़ा हमरे यहाँ आज का पहने का, काल्हिन के नहाए होए हम। तो का एक ठे छाट ना सकती हो? काहे छाट ली? जब पैसा लेके छटिया तो काहे छाट ली? अरे एक ठे छाटी क्यों घट ना जाता है? अरे हम कहा जाओ तू पहन ले का कुर्ता पैजामा है नहीं तो। अच्छा, हम कुर्ता पैजामा पहन ली। अब भाई तुम्हें मैक्सिया देते हैं तो काहे ना पहिरे? तुम्हें कचहरिया जाए के रहा है। कैंसिल होइगा जाब। और ना आए होई तो यहाँ लड़ मर जाती तू दुइ जनी। देखाए ना पड़ी। हे तू तो हमसे बाझो ना। हे बच्ची, जाओ तू, इनके मुँहे ना लागो, हम ही जानी थे जैसे हैं ये। जे आ जा तो से लड़ जाती। जा बच्ची, जाओ। पता लग गई। हाँ, तो देखाए ना पड़े, हमरे खिया धोबइन बता दी तही। अरे तू चला। अरे, बड़कई वो भाई नहीं हो तू। और अपने महतारो को कह दी हो कि हमरे चौखट मंगिए ना हमार। तो हमरे खिया केहू आए वाला ना ना अब। अब तू आराम से कपड़ा छाटे हो। महतारा का, महतारा। तू हमें मार दियो। काहे ना मारी? कौनो माने में कम है तुमसे ना ठाकुर? अरे जो तू जात है जगह जगह दाढ़ी मोछ बार काटे, तो हमहू जगह जगह जाई थी रंग लगावे, नाखून काटे। अच्छा, तू हमरे काम का तू बरोबरी करबू, हैं? तो का दाढ़ी मोछ काटे में ज्यादा मेहनत नहीं लागत? मतलब हमरे काम का तू बरोबरी करबू? और रंग लगावा, वह का कटरिया लाओ, घुआरा, बुरुस लिया, पुट्टी खानी खींचा, तो टाइम नहीं लागत हो ना। और जो इनका टाइम लागे, उहे न रहे। तू लड़ो दोनों लोग, हम जाई ताना बहुबे नहीं है, हियाँ केहू आवलन, आराम से अपन कपड़ा धोए, छाटे, जौन हे बच्ची, हे, तोहार अम्मा ना आई? ना आए, उनका तबीयत खराब है, तबे तो लड़ती हैं हमसे। अच्छा, एक काम करो, इनके तू रह दो बच्ची, हमार कपड़ा तू ले जाओ, ये अपन छाँट ली। का? अरे धोबइन के बिटिया, हमारो कपड़ा लेके जाओ, बताइ देती हम। अब वो लड़ो। हम ना जानते, हम तो कपड़ा लेके ना जाबे। नहीं बच्ची, इनके कपड़ा लेने जाए तू। लड़ो तो का तो। तहार लेके जाइए? हाँ, हमार लेके जाइए। इनके कपड़ा लेके जाए, तू अपन छाँट लियो जाके। चल बच्ची, हम आप हे सुना। अब का बात है? कुकुरे के पिल्ली असी यहाँ है। हे, की का कुकुरे के पिल्ली बोलियो? तू हुक्का बोलन धोबइन के बिटिया, तू हुक्का। तो कुतिया के तू बिटिया होबू, कुतिया के बिटिया। अरे तू सुअरी के पिल्ली असी हो। हमार कपड़ा ले जाओ तू। अगर कपड़ा ले जाओ तो हमारो लेके जाओ। धोबइन के बिटिया का जान ली। नहीं तो तुहार ना लइहैं, का कह तो काहे कितना दिन से धराए हैं इनके महतारा? काहे इतना फिर से महतारा बोली हमरे मम्मी का? काहे इतना बोली? तोहार जुबनिया बंद रहे कि नाही? हाँ, तोहार जिभियो ये काट लिए ज्यादा करबू तू। कैसे हमरी देखावत है ये हमें धोबइन के बिटिया? ई कैसे हमरी देखावत है? हम कही तन छोड़ दे रे, छोड़ दे का तो मुका सही भैया बूटू। कनवा पकड़ नाऊ ठाकुर। तोहरा मन से वैसे चिल्लाबू अब तू। हाँ, चिल्लाओ। जितना चिल्ला के चिल्लाओ। अरे बस तो 2 महीना में नहाती, अब तो ऐसे नहीं नहाई बाकी बड़ी हुआ वो पंडिताइन भैया। चल बच्ची हमारे कपड़ा ले ले, चल। अब देखो, नाऊ ठाकुर का हमरे बला लीन चला गया अपन कपड़ा देख जाए। हमहू अपन कपड़ा ना छाँटब, और नाऊ ठाकुरे से छटाऊ चाहे जौन होइ जाए। हाँ। या आवत है या। तू हुआँ दुअरवा कहाँ चली गई रही है? का सियारन के नहीं फेंकरा तहा? अरे तो तुहू कौनो लोखड़ी से कम नहीं बाटी हो। हम आपन कपड़ा दे दें, तू जाओ आपन कपड़ा छाँट लियो। आपन कपड़ा यक्को न छाँटब, कि तो मशीन ला जा तो छाँट लेबे तो छाँट दिया। अरे लाई हो तू मशीन, मशीन हुआँ बड़ी मशीन वाली भाई बाटी, ले लियो दबका पीट हटाओ। डारो कपड़ा। हाँ जाओ, हाँ जाओ, जाओ, जाओ। के कपड़ा बड़ी देखाए ना पड़े अब अंदर, बता दी तही। हाँ, वही बंद रहो, वही बंद रहो, हमहू न खोलब तुहैं। अरे मरा वही महा। अरे नाऊ ठाकुर खोल दिया, हमारा बहुत जोर भूख लागी है। आज हम अन्न पानी ना करब कुछु, आज हम यहीं बैठी रह पिछुआरे, आज हम जाब ना घरे। कि तो नाऊ ठाकुर हमार कपड़ा छटिहैं और कि तो वॉशिंग मशीन लाइ के दइहैं। एक जनी का जनी कहाँ चली गई, या हियाँ लकड़ी पर बैठी हैं। आ तू हियाँ का करे बैठी हो? तू तो नाऊ ठाकुर हमसे बोल्या ना। ऊ काहे? अब यहू पूछबा कि ऊ काहे? अरे तू घरा तुम्हें राख राख, हियाँ तू आके बैठी हो, वहाँ लकड़ी पे हैं बीछी कीरा हो तो। हाँ तो खाए लिए नाऊ ठाकुर तो भले ना है, नाउन से अपने छुट्टी तो पाई जा। ओहो, तुहार आदतिन नाहीं सही है। हमसे जौन लड़बे करत हिउ, केहू आई जात वहू से तू लड़े लागत हिउ। अरे का लड़े रे नाऊ ठाकुर, हम सिर्फ एतना कहे नहीं कि कहाँ गई तोहार महतारा, आज 15 दिन से कपड़ा धराए बाटी। बस उ पिल्ली भरे के रही, बस तुरंत जबान लड़ावे लाग। अच्छा चलो ठीक है, हम जानी तू कतनी बढ़िया हो, चलो घरे। हम नाऊ ठाकुर जाब ना। ई का है? हमार कपड़वा के छाँटी? अरे हम छाँट दियब, चलो अच्छा। छाँट देबो? हाँ छाँट दियब, चलो। थोड़े? हाँ, हाँ, ठीक तो है। नाऊ ठाकुर, हे सुना, आज तू बर्तनवा मांज देहा, झाड़ुओ लगा देहा, हमार कपड़ो छाँट देहा, और नाऊ ठाकुर आज खानवो बनाए देहा। ओहो, अच्छा चलो, यही दिन हमें लिखाई बा सार, चलो। अरे तो दे दे होत्या, जैसे अपन दे वैसे वो दे दे होते तो काहे दिक्कत होत तुम्हें? अरे तो तुही तो लड़े लागी है। अच्छा चलो लड़ो ना, अब की आए तो दे दिहु कपड़ा अपन छाँट देउ। वह धोबइन के बिटिया अगर देखाए पड़ गई ना, तो उनका तो हम मार के बहाए दियब। जौन बबुरा पतिया झरी है ना, वही मूंद दियब, देखाए न परी है। एका जान ले नाऊ ठाकुर, हमहू केहू नाउन से कम नहीं बाटेन, हमहू अच्छी दिग्गज के नाउन ही, हमारा चलता है। अच्छा चलो, तोहार चलता हम जानता, हम चलो। वहका कपड़ा दिए तो बात न किहो। हाँ, ना दिहू, बस। ओकरे तमीज ना, ना बोले का। हाँ, तू तो पढ़ी लिखी हो। हम एमबीबीएस के है, एमबीबीएस डॉक्टर रहे न पहिले।